कस हो गजाधर, कौनो है घर में? कस हो गया? ओ, ए अगुआ भाई, आ गया का यार? आवा, आवा, अरे, आवा। फोन पे फोन पहले आए, 100 फोन आ चुका कम से कम। आए? 100 फोन आ चुका अभी। बैठा, बैठा। अरे यार, अगुआ भाई। तोहार समधिनिया बड़ी खतरनाक ही है। का खातिर समधिनिया हमार? अरे, गाँव में सैला करे है, कब से कहत ही है, भैया लइके नहीं आया लड़का का। ए अगुआ भाई, लौंडवा तैयार होता है, का लौंडवा तैयार करे नहीं, यही तरह में रड़ुए रह जाइए, बियाह न करब अबे, वही तरह अगुआ पाया नहीं तो। तबे हे खच्चरवा, अरे खच्चर तैयार होइ जा सारे, तू नाक कटाए लेबे हमार सारे। जल्दी तैयार करा, नहीं हम जात ही, जा लाड़े जा शादी वादी, हम जात ही। ए भाई, ए अगुआ भाई, गुस्सा ना यार, लौंडवा के बुलाओ। वही तरह अगुआ नहीं देखे अब हम मिला ही, हमरा शादी छोड़ दिया, अब हम मिला ही। अरे यार अगुआ भाई, तोहरे का गोड़ गिल्ली भैया, गोड़ गिल्ली भाई, हमरे लोग भैया, शादी करा दिया। जल्दी करा। अच्छा ठीक है। अरे खच्चर तैयार हो बेटवा। आई। हाँ। सुबेरे से लौंडवा साला मल मल के नहाता, और चली देखी तो का सब तैयार। देखा, जल्दी तैयार करा। हाँ यार, रुका जौन है, साला सुबेरवा से कहना जौन है, बढ़िया लक्स, हम कहे लक्स साबुन से नहाए जौन है, तगड़ा, ताकि गोर गोर दिखाए तो। अरे साली, पतोहू आ, अगर गोर होई, लेकिन लौंडवा हमार कलुआ है सार पैदा, महतरिया कलुआ है साली, लौंडवा कलुआ होइगा। कस बे हे, खच्चरवा। हाँ बाबूजी। अरे साले हुमा जौन है, अगुआ के दांत फारे आए हमार सारे, जल्दी तैयार हो जा, बकचोद जौन है हमार, वहीं बस सबने चाहते पड़ा। अरे बाबूजी, तोह तो जब लड़की देखे के रहबा तो खूब पेले परे रहबा, नकुनाव गाड़ी मोहे में खूब रगड़े होबा साबुन, और हम लगावे लागी धमका दे साले, तू चूतिया बनवा लागा। लड़की पता कैसे अरे जौन है का हम कोनो गाड़ी में साबुन लगावे कहत ही का, हम कहत ही जल्दी करा बेटवा हुआ, यह देखा, अगुआ बतावा यार। अरे जल्दी करा, नहीं जात ही हम। अरे यार अगुआ भाई, ऐसे ना करा यार। ऐसे ना करा अगुआ भाई यार। अरे खच्चर बेटवा, समय नहीं ना, समय नहीं बेटवा, जल्दी, जल्दी धो, जल्दी तैयार हो। बाबूजी। हाँ। बाबूजी, ये बतावा बाबूजी। हाँ। जब हमका लड़किया कही कि ये तो साला कलुआ कलुआ है, ना मुंह धोए, ना मुंह, ना पाउडर, ना क्रीम। तो बेटवा साबुन लगावा, जितनी गोर गोर जात क्रीम पाउडर अपने माता जी से कह दे तनी से ना, वो गाल पालिश मरवा ले, गाल पालिश मरवा ले, लुआ ना जान पाई सारे। ओके बाबूजी, बाबूजी बस थोड़ा 2 मिनट की इंतजार करिए बाबूजी, 2 मिनट का मैं सज बज के आऊंगा। चल बेटवा, ए खिलावन, आवा तब तू हम पानी पियाई, पानी पियाई ये सारे जौन खिलावन अगुआ भाई। हाँ भाई। आवा बैठवा, लौंडवा तैयार होता, बैठा यार। गहना वहना बनवाए है, नहीं बनवाए है? अबे साले। बढ़िया गहना बनवाए ला 4-5 लाख के, तबे न बियाहवा होई। लड़कवा तोहार बड़ा लूज देखाता है। हाँ यार, ए भैया, लौंडवा हमार थोड़ा सा लतखोर है यार। एक तो का बताई, लड़कवा के जो महतरिया है ना, हाँ। वही ढक्कनदार यार, का करबे? अरे, कैसे पालत हो बे लड़कवन के गजाधर? अरे का बताई यार, बाप महतारी कोनो शर्म नहीं ना जौन आए, ना इज्जत या जौन आए, लेकिन का है भैया, बाप होए के कारण ही मोछवा के डराए भाई, मोछवा ना होत ना, इनका घर से लात मार के भगा दे, वैसा ऐसे लौंडा का नाम रहे, एक महतरिया नाम खच्चर रखे यार, बताओ खच्चर आओ, खच्चर की तरह है ही ना है साहब। वही तरह है, बड़ा सुस्त रहा थी। ये तरह चाल में बियाह न होई, रणुए रह जाए। ए भाई, हम तोरे हाथ जोड़ दे, कहा गोड़वा गिल्ली, हमरे लौंडवा के बियाहवा करा दे, कौन तरह हमहू बुढ़ाए का यार, दोनों परानी का बुढ़ाइयो में मरी का यार। सामान में कमी ना होई, सामान पूरा दहेज फुल मिली, लेकिन गहना वहना थोड़ा लेत चले। चला गहना हम ले चल रहे हैं। गजाधर, हमार नाम गजाधर है, गजाधर। हाँ, हमार नाम खिलावन है। या हमार बाप बिरहिया बैठा है। हाँ। बाप से हमने पूछ लिया जब ना है, हम और गजाधर नाम है हमार। इतना तोहार लाज बचा ले, तोहार नाक ना कटे पाई। नहीं, हुमा खिलावन भाई, बस। हाँ, नहीं, हुमा चल के। ये बतावा। हाँ। पतोहुआ के हमरे देखे तो नीक ऊक है कि नहीं यार? अरे, बहुत सुंदर यार, तोहार लड़कवा नहीं लागत कि बियाह हो जाई तोरे लड़कवा के। अरे, तू कौनो तरह सोर सिफारिश करके यार करवा दिया यार, वो खिलावन भाई। हाँ, करवा दिन जाई, लेकिन थोड़ा गहना वहना। बाबूजी, मैं तो आ गया, बाबूजी, मैं तो आ गया, बाबूजी। भैया, तोहरे लड़का है का? हैं? हमका नहीं लागत तोहरे लड़का है। बाबूजी, मैं तो आ गया। लौंडवा है का? हैं? तोहरे लौंडवा है का? हमका नहीं लागत तार बैलान सिया रहता। अरे का बताई खिलावन भाई, सार बकचोनहर पैदा बा, एका सारे कहना अच्छे तैयार हो क्या, तो देखा था जैसे लंगूर मांदर बना है भोसड़ी वाला। पैंट तो समरत नहीं, मेहरारू कैसे समरी है? भैया, अबे, मेरे पैंटवा में का होएगा? हुक्का तोड़े का बे? बाबूजी, कलियन चारा काटत रहे, तब हमार रुक गिर गवा। बे, भोसड़ी के तोहार कट जाता। अरे बाबूजी, तू तो नवा कपड़ा नहीं खरीद्या। नवा, नवा, नवा। बे, कल है तोरे माई क लायक दीना है कि लौंडवा जौन है, बढ़िया पहना के आ, भेजे जौन है, बच्चों जौन है, हुक तोड़ डाए आ सारे जौन है। बाबूजी, हमरे कादी दुल्हनिया नाक न कटाया गजाधर भैया। ना का यार, का कहे बे? अरे बाबूजी, हमरे कादी दुल्हन देखा चला था कि अपने खातिर? देखा था अगुआ भाई, खिलावन भाई, देखा था सार कहा था कि अपने खातिर देखा जाता। यहाँ बे, यहाँ। अरे बाबूजी। पहिन सारे, पैंट पहिन सारे, पहिले पैंट पहिन। नहीं, मेहरारू। अरे भैया, ऐसे ना, हमरे खातिर मेहरारू देखे, हम कपड़ा पहन के आई थे जल्दी, जौन अम्मा धोए भैया। जौन अम्मा तोरे धोए हो, प्रेस वाला कपड़ा पहिन का, प्रेस जौन हो, जौन जल्दी आवा। नहीं यार, हम जात है। अरे, जा दे। हुआ ना करा। बाबूजी, हम जाते जल्दी, जा प्रेस वाला पहन के, प्रेस वाला। ए भाई, कान पकड़त है, भगवान से कह देना कि भाई, अगर एतरा हमका औलाद देखो तो दूसरे जन्म में एतरा औलाद हमका ना दिया। खिलावन भाई, बैठा यार। अरे यार, हद कह दिए, जाना था। अरे मान सम्मान के बात यह गजाधर भाई, नहीं तो हम आइत ना। का बताई यार, हम इतना है तो हम अपने मेहरुआ से परेशान है। आखिरी प्रयास करत है कि अब की बियाह हो जाए तो हो जाए, नहीं जब ना हम घर दुआर छोड़ के चला जाब। चला भाई, देखा लौंडवा तैयार भा कि नहीं? अरे आवा यार। आई गए बाबूजी। आओ साले खच्चर। बाबूजी, अब वो घड़ी गजाधर हम ना बियाह हुआ कराओ यार, का पहन के आए गए यार? बाबूजी। ए खिलावन हियाँ, का बे? तू ही तो कह रहा है जो प्रेस हो, एक लइके आ, अम्मा एक प्रेस करे नहीं, एक लइके पहन। का बे, साया पहिर के आ जावे, अम्मा तोरे जौन है साया प्रेस करे रहे हैं। तू ही तो कहा बाबूजी, अम्मा ये कल्ले प्रेस करे नहीं। अरे यार, ऐसे मघाए गए यार। ऐसे अगुवाई में भाई बियाह ना होई, रंडुआ रह जाबे। हम जात ही जाए, हम ऐसे हियाँ आवा यार, तू हियाँ आवा। बियाह यार। ए खिलावन, हियाँ आवा, हियाँ आवा, हियाँ आवे तो। बाबूजी। ये बता बे, तोहरे अम्मा तो कहीं ना सारे जींस का पैंट ला रहे, तो अम्मा का साया पहिर के सारे चलाया, सारे अगुआ के सामने सारे नाक कटावत हमार सारे। बाबूजी, फिर जाई पैंट पहन के आई। अरे खिलौना साला जौन है बड़ा मान सम्मानित अगुआ ना, अगुआ नंबर एक क्या है? तू भोसड़ी के साया पहिर के हुए तो का लुआर तुम्हारा अगुवाई कराए पाई बे? हैं? अरे बाबूजी। बार बार सारे हमार नाक कटावत, हाँ? बाबूजी। हैं? कपड़ा नहीं ना। भोसड़ी के? कपड़ा नहीं ना, कपड़ा नहीं ना। तू सारे खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय। अरे लड़की जाए भाड़ में सारे जौन है, अगुवाई तोहार, जब तोहार अगुवाई हो पाई तब तू लड़की देखा जाए ना, हिलावा ऐसे, हिलावा ऐसे। बाबूजी, हम जाते घर में भाग जा। यहाँ बे, खिलावन यहाँ आओ। हाँ भैया। एके मतरिया बुलाई दे यार। हाँ, बुलावा, जल्दी बुलावा। सही दिन कपड़ा सही तो है। हाँ, चल, जल्दी बुलावा। दिन ना रहे साले। यार, नहीं, जिंदगी भर रंडुए रहबे। अरे, ऐसे ना कहा, अगुआ बियाह ना कराओ यार। अरे, पहिन ले सारे, पहिन ले। अरे, खच्चर की माई, तनी सुनबू कि घरे में अंडा देत यहाँ, हियाँ। का बा खच्चर के बाप? अरे, आवा यार, हियाँ आवा तनी से। हाँ, बतावा। हियाँ आबू। हाँ, बतावा। तू हियाँ आबे। हियाँ आओ। हाँ, बतावा। देखत यार सारे, तोहार बेटौना अगुआ के सामने हमार नाक कटवा ली सारे, जो नाक साया पहिर के सार चलाए बे। कोई ठाई साया पर दोनों धरे भूले में साया पहन के चलाए तो का करी? अबे हे बकचोद पैदा है का सारे, उठी बताओ, यहाँ पैंट रखा रहा है। तू इनके अरे बाबूजी प्रेस वाला ले पहन के। अरे तो प्रेस वाला पहना तो मेहरारू को ब्लाउज पहन के चला बे सारे बकचोद। अरे हमार तो हो पहन ले जाके। अरे सारे हियाँ, हियाँ, तो हियाँ। हाँ, बतावा। तोहरो जो देखवाई भाई है, तो तुहूँ जौन है साया पहिरा के दिखाई हूँ। तो हम का करी पहन के चलाएन, हमार कौन गलती है? तू तो देखे में गोर गोर या हियाँ बकचोदर बैठ, काजर केतना लगाया, सारे काजर जैसे अपने हथवे सब लगा ली इसी, हम का करी, अपने हाथे सब लगावा के। अरे तो महतारी तू है कि हुआ है? लड़ुई बनी रही, का घरा में जौन है, तैयार करके नाने उठाओ जूता, मार फटाफट, मार फटाफट, हम पीछे लगा। मार बे, जब समझ में नहीं करता तो हम का करी? अबे हमार यहाँ कौन गलती है? यहाँ आबे। तू यहाँ। हाँ, बता। देखा था, देखा था हाथ। अगर एमी जानत होई ना कि तू हमरे लौंडन का बर्बाद कर देतू ना। बाबूजी, तू जिन्हें ना अरे, तू हम शादी ना करी, शादी ना करी। नहीं बर्बाद करे, तू बर्बाद करे। बाबू, तू जिन्हें ना लड़ाई करे, बाबू। ना साले खच्चर का पहले पहिन, का पहले बांध सारे। सारा पहन के इनके सरवे गिर गिर जाता है। अरे यार, तू जा बे, पहले जाके पैंट वैंट पहन के आ। पैंट नहीं पहन के आया। भाग, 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 भाग। सारे बकचोद। अगर हम जानत होई ना, जौन अगुवाई कराई से ना, ओके भोसड़ी वाले के बाहर बेल ले। तोहरे जैसे लौंडिया हम पाए गए, औरत पाए गए, अपना तो सजी बजी रानी बनी रहा थी, अब बेटवा बना दिया खच्चर सार बकचोद। तो हम का करी, बेटवा कहे सुने में हइये नहीं बे, तो हम का करी? अरे बेटवा से तोर के करे कहे में रहे, बेटवा तोर आए तो का पड़ोसी के कहे में चली बे? तू तो नहीं समझाए पौत्या। अरे भाड़ में जाए साला, जौन आए। कहाँ के ज्ञानी बाबा? भाड़ में जाए। इधर भैया चलबे कि लड़ाई करबे दोनों जने? ए खेलावन भाई, देखा था केतना यार, ई महतारी यार लड़का का है, और लड़कवा देखा था बकचोद नियन काजल लगाया का लुआर बियाह कराई, का करी हम? ऐसे रनुए रह जाइए, बियाह न होई। अरे मान सम्मान रखा गजाधर भाई। अरे खेलावन भाई, तोहार मान सम्मान रख के सुबेरे से हम तैयार बैठा है, लेकिन ई देखा था बकचोद के तरह लौंडा है, साया पहन के, पहन के फोन करत है सुबेरे, मोबाइल बंद बतावत है, जवन फोन कर चुका है। अरे तो रात में ये जब वीडियो देखी है, यानी कि तनी के महतारियों के देख ले, वीडियो देखत रहती है। नहीं भैया, झूठ बोलत है, नहीं देखी। ए खेलावन भाई। हाँ भाई, बताओ। ए, जा, जा, तैयार होके भेजा यार, जा यार। ठीक है। जा। जा, अइसी अइसी मेहरारू पाइ जा भइया ना, तो जिंदगी में पूरी दुनिया के लड़का जौन है ना, रड़ुए रहिहैं सारे, अगर इतना मेहरारू मिल गए, इतना लौंडा तैयार होइ गए तो। आओ बैठा भाई, बैठा भाई। कहो गजाधर भइया, एको लड़का और है का तोरे? हाँ खिलावन भाई, ये लौंडवा और है, लेकिन छोटे है यार, अबे भाटा भर के है यार। अरे बुलावा, वहू का देख लीन जाए, सही, एक तो ना होइ पाई, सही तो का होइ जाए। अरे का यार, अबे सार नाबालिग का, का बियाह कराई यार, ओके। अरे बुलावा, देख लीन जाए वहू का। अरे आई सार होबे करी घरे में। कब हे बच्चू? अरे बाप रे, अरे माई हो। ए बाबूजी। अरे चुप रहा सारे, बाबूजी का चबाई लेबा सारे, चबाई लेबा सारे। अरे बाबूजी, सुना है कि भइवा के बियाह करता है बड़का के। अरे तो के सारे, उ बड़ा है तो के बियाह करबे करा। तो का हम रड़ुए में रखबा? रड़ुआ, देखा, ए खिलावन, यही यार छोटकवा यार, खड़ा हो बे। ई क्या है? अरे तनी मान, गोड़ धर सारे, गोड़ धर। एक गोड़ धर बे। अबे अगुआ है, अगुआ, गोड़ धरा, गोड़ धरा, अगुआ है। ई अगुआ है? अबे गोड़वा धर। एक देख के नहीं लगता कि कहूँ परेत बन के आए हैं। अबे परेत ना, अगुआ है सारे। न्याव, न्याव। हाँ, बतावा बाबू। न्याव। हाँ। सारे, हाँ। अगुआ, अगुआ के गोड़वा धइले कर, तोहर बियाहवा तबे न कराई बकचोद, गोड़ धर पहले जाते मान। ई चिरकुट अगुआ है का? अबे चिरकुट नहीं ना साले, वो चुप्पे चुप्पे बोल सारे, चुप्पे चुप्पे। अगुआ, अगुआ, वही बियाह करावे वाले मनई का अगुआ कहा दी बकचोद है, जैसे तोहार महतारी कुछ नहीं पढ़ा पाई भोसड़ी के। हट। ये अगुआ की है? अच्छा, जो शादी कराते वो अगुआ है। हाँ बेटवा, वही जाए। गोड़ धइले, गोड़ धइले। नमस्ते अगुआ। अरे गोड़वा, गोड़वा धरा, बकचोद हर। नमस्ते अगुआ। यही तरह गोड़ धरा जात का गदा? अबे हे झिंगुर। हाँ। तू वही तरह सारे तोहार भाई खच्चर, वही तरह तू सारे झिंगुर। तोहार दोनों लड़का नालायक, हम बियाह ये हाल में ना करा पाऊ, हम जात हैं। अरे यार, जा। तू का अगुआ बताइए। ए भाई, चला जौन है, चला तुका चाय पानी करा दी रास्ता में, लेकिन जात है भैया। जरा जा, बस यही बरे जौन है, 14 ठो लड़की देखे गए, एको फिट नहीं हुआ भैया। चला। ए भाई। हाँ भाई, बताओ। अगर आज के जमाने में इतना औलाद मिल गए ना, हाँ। तो बाप महतारी के तो नाक कटा लिए, पूरे संसार, पूरे समाज के नाक कट जाए। ये तरह लड़का होइ जाइए भैया, गाँव में शादी ना होई कौनो का। ये तो यार हमारे लड़का रीत रिवाज पूरा खराब करके धइ रहे हैं यार। संस्कार नहीं सिखाया का गजाधर भाई? अरे हम तो घर से बाहर है भैया, महतरिया के अंदर संस्कार नहीं तो बेटौनन के कितना संस्कार है, महतरिया तो मार चमका है। ए भैया जानत हाँ। गाना घर में गई है कि घूंघाट तरे है काले है गोरी गोलगप्पा, गोलगप्पा दे दे खूब चापा दी मुहना में, लेकिन लौंडक तैयार नहीं करे। चला गजाधर भाई, तू चलो भाई। यार।